कुल, त वही में से 100-100 रुपया बड़की जीजी काँच कपट के धरे रही था, हर महीना 100-100 रुपया बचाए जाए थे वही में से। त ये समय 2-3 हजार रुपया होइ गवा बा है, त हम सोचे कि ले ले एक आध ठे अपने पाजेब, बियाह शादी में पहिने के काम दे, और पैसा रहत है त इधर उधर उठ जात बड़की जीजी। कुल त गढ़वाए हो दखिनहा बहिनी, हार, फिर इधर आयरन, मांगटीका, हाथे में का, गोड़े में का, देखे पहिने रहो वो दिन नया नया, तब से फिर एके गढ़वावत हो, तोहरे एकदम चानी बा चानी। अरे बड़की जीजी, का तोहू मजाक करत हो, का चानी बा है, हैं? काँच कपट के न रखबू त ऐसे जिंदगी नूने तेल लकड़िए में बीत जाए। मनसेधू हैं, हिसाबे से देत हैं, त हमें सबे के चाहत है ना चतुराई और हुसियाराई लगावे के, त बड़की जीजी उहे हमहू करे है, अब का किया जाए? देखू बहिनी हरी, देखू, ई दखिनैया भतार काटी आब हमरे जले पे नमक छिड़के। जाना त बनवरिया निठल्लवन की नैया घूमत रहत, पी खाए के जहाँ देखे ताए वो ढुर भसात है। और ये अहिन बड़की जीजी चलबू सनरानी, हमरे लगे फुटही कौड़ी नाई बहे। बतावा, ऐसे होती सखी सहेला, अहिन हमें जले पे नमक छिड़के। ए बड़की जीजी, का सोचे लगू? बतावा, चलबू कि ना चलबू? चले खुद चला, नहीं बड़ा घाम हो जाए, ऐसे चर्राइन घाम होता आजकल, देखत हूँ। ऐ का बताई दखिनहा बहिनी, कैसे चली? हमरे लगे फुटही कौड़ी नाई बहे। देखा तू ना बनवरिया के निठल्लवन की नैया घूमत रहत है। कमाई त का ना कमाई दू चार पैसा, लेकिन नाही, हम ही कुल करी, उन्हें बने के एक एक थरिया चपवाई, खाए के खाली घूमे। हम का बताई बहिनी, हमरो देखे ख्वाहिश रहा नथिया लेवे के, कि अपने भतीजे के बियाहे में पहिनी, लेकिन का करी, पैसे से पस्त बाही हम। देखा बड़की जीजी, एक बात कहा, बुरा जिन मानू। ऐ कहो रे दखिनैया, कहो। अब हमार सुने लायक दिनवे आ गयो, अब का कही, सबका सुना है पड़े, कहो जौन कहे बा। सुने लायक दिनवा नाई आ गयो बड़की जीजी, दिनवा तू बनाए लेहे हो, सारी गलती तोहार बा बड़े जने के बिगाड़े में। ऐ का कहे रे दखिनैया, फिर से बोलता, फिर से बोल, हम का बिगाड़े रे? दूध पियत गदेला हउए बनवरिया, जौन हम ओके बिगाड़ देवे? हैं? मनसेधू, मनसेधू, साँड़े अस बा है, एक थरिया खाई टहरत है। बतियाए रही हैं हमसे कि हम बिगाड़ दिहा। कहता हूँ, कोई लाज शरम नाई लागत इनकी, भतार काटो नहीं ते। अरे बड़की जीजी, तू फालतू में गुस्सा तू। पहले बतिया नाई सुन तू, कटही कुकरी नैया बीच में नोच लेबू। हमार बतिया सुन ले पहले। का सुन ले? बोल जौन बोले के बा है। देखा बड़की जीजी, बड़े जने के जौन हमेशा चिल्लात रहा तू, वो चिल्लाए से उनके असर पड़े वाला नाई बा है। उनके बैठाए के विधिवत समझावा, दुनिया समाज के दिखावा कि कैसे के जियत खात बा, कैसे पढ़ाई लिखाई है, और कोनो मेहरारू खटके मनसेधू खियावत हैं घर में बैठाए मनसेधू, हैं? कि सबके मनसेधू कमाए के मेहरारू लड़किया बच्चा खियावत, पहनावत, ओढ़ावत हन, पढ़ावत लिखावत हन। उन्हें समझावा बड़की जीजी, उन्हें डांटे फटकारे से सुने वाला नाई बहन। अब बतिया सही है क्या थे दखिनाही, हम बहुत ज्यादा चिल्लाई देई थे का बनवरिया के ऊपर लगता है। सुनत नाई ने बनवरिया, जियरा हमार एकदम कचुआए मारत है। तो का करी, मेहरारू होके मतना हिम्मत पौरुख के कुल करी तो बैठ के खात हन, पी के खाली नाला नर्दम में गिरा रहत हन, बेइज्जती होत है ना। जनबे करत हूँ गाँव समाज के, चार मुँह हो जाते एक मुँहे में। कितना हम सुनी सबके, कितना बर्दाश्त करी। देखा बड़की जीजी, उहे तो हमहू कहत ही तोसे, एक दिन उन्हें बैठाए के विधिवत समझावा, जे न समझे तो उनका खाना पानी दाना सब कह दे बंद, उनकर आगे बुद्धि ठिकाने। खाए के खाली इधर उधर बेवड़त हन, दारू गांजा पियत हन, घरे से पैसा ले जाए के, ऐसो कतौ होत है? तू कई दिन तक कई क्यों नहीं खियेबू बतावा? कई दिन तक? एक लड़किया बा है, वो पढ़त लिखत सयान हो तो बियाह शादी करबू कि ना करबू? घर दुआर बनौबू कि ना बनौबू बतावा? सही कहा थे दखिनैया, हमरे बुद्धिया में तो पाथर पड़ गया रहा इतना दिन। बढ़िया करे दखिनैया, हमके जौन समझाई दे। आज आवत बनवरिया के बैठाई समझाई थे, ना समझी तब यही करबे करब। और कौन उपाय बा हमरे लगे आए? अरे बड़की जीजी, का गुटुर गु होता दोनों जनी में? अरे ललकी, कुछ नाई रे, गुटुर गु कुछ नाई होता। ये दखिनाही जात रही सुनराने, तो वे हमसे कहे, "बड़की जीजी चलबू?" तो हमके, "नाही बहनी, का चली, रुपया पैसा बा नाई, का जाए मुँह देखे झूठे।" तो ऐसन करा ललका, अगर खाली हो तो चली जा तू काइन दखिनैया के साथे, चली जा देवाई वाई दे। हाँ बड़की जीजी, चले के त रहा हमहू के, लेवे के रहा हमहू कुछ। आई का लेवे के रहा ललकी तोके? अरे बड़की जीजी, पैसा वैसा हमरे एक जने दे रहन ना, तो कहन हार और बनवाई ले, उहे हार लेवे के रहा बड़की जीजी। तो लेकिन दखिनहा एक के शर्त पे चलब, हमरे बूढ़ा से दगिया उगिया जिन, ई नाई कि जाए हमरे बूढ़ा के लुक्की लगाई दे कि ललका हार खरीदिन, नाई तो जा हमरे यहाँ महाभारत। हे देखा ललका जीजी, हमरे कौन गर्ज पड़ी कि बूढ़ा बूढ़ी से जाए कहे बिना आए? तू 1000 के खरीदे चाहे जिन खरीदे, हमरे कौन पड़ी बा है? का हम आई जाते दागे वाली बतियावत हो? हम दगनी है क्या? तू का खात पियत हो, उठत बैठत हो, कहाँ का आवत जात हो, दुनिया देशवा नहीं देखत है? हम आई भर के का हमरे ऊपर जौन शंका करत हो? शंका नाई करत है, बड़की जीजी त कही ही ना, बचू तू, तो तोहरे सिवा अब के कहे, यही मारी तोहे कही देत है ना, एक शर्त पे चलब तोहरे साथे। हाँ, मंजूर हो तो बतावा। देखा ललका जीजी, तोहे चले के होई तो चला, नौटंकी जिन करे, समझू? हम केहू से दागे दुगई नाई जात है, केहू बूढ़ी बूढ़ा से हमसे का परी बा? तू 1000 के जौन मन तवन खरीदा, हमसे का लेवे देवे के बा है? अच्छा, अच्छा, ठीक बा, चला ठीक बा, हम अब जान गए, अब तू न कहबू हमरे बूढ़ा से, न दगबू तो चला ले। के हार लेवे के बा हमें। केकरे यहाँ चलबू ललका जिज्जी? अरे केकरे यहाँ कहाँ चलबे? चला वही बजरिया में एक मुनव्वर सेठ के नाम से खुला सोनराना नया, बहुत बड़ी दुकान है वही। चला, बहुत बढ़िया बढ़िया सोना रखत हैं, एकदम पियर पियर, और बढ़िया गारंटी के साथ देत हैं। और तो और बड़की जिज्जी उधारो बाढ़ी देत हैं, बहुत बढ़िया मनई बा है नो। सही कहा थे रे ललकी, बढ़िया बढ़िया सोना गहना रखत हैं, सुने तो है हम, लेकिन खरीदे नाई है, को पैसवे नाई आठ हमरे का लेई। ए बड़की जिज्जी, ए चल तू कहीं जरूरी में तू खरीदबू तबे का? चला तोहू देख ले, हैं? अखिया कम से कम आपन फरहर कइले देख के सोनवा चनिया, ना पहिने ओढ़े पात हो, कम से कम देखे के संतोष कइले। हाँ रे ललकी, सही कहा थे, चल चल त हमहू तनी देख ले नथिया उथिया। ए सोनरू भैया, दुकनिया तो बड़ा बढ़िया बनवाई दिहे। पहिले कैसन रहा, अब कैसन होइ गया, एकदम चमकता है। अरे का करी बड़की भौजी, हमार मजबूरी रहा, ई लाइटिंग साइटिंग करवाए के पड़ा, कुल चमक धमक। वैसे कौनो ग्राहक ही नहीं आवत रहन, अब कुल टीम टाम होइ गया बा चमक धमक, तो आपके आशीर्वाद से ग्राहक आवे लगा हन भौजी। बड़की भौजी तोहे का चाहे बतावा, ललका भौजी, दखिना भौजी, तोहू से बतावा का चाहे तोहे से के। ऐ जा सोनरू भैया, तोहू का बोलत है, बड़ सयाने अपना है, हमके भौजी बोलाई रहा है। आँख हो तोहार की अंडा हउए? बतावल, हमें भौजी कहत हैं। अरे, ई जिन सोचा कि हमरे जने नाई आए त जवन चाहत तवन मजाक कर लेबे। कौनो कोने लाज शरम लिहाज बा तोरे? भौजी बोलावत है, हमसे बड़ सयाने है। ऐ हाँ, दखिनाही सही कहत है, सोनरू भैया हमने से बड़ा हैं और हमने के जब होत है तब मजाक करत रहत हैं कि भौजी भौजी करत रहत हैं। अरे त का भवा ललका दखिनहा, का भौजी कहे लाए नाई बहन? बड़ सयान हन तेकर मतलब का भौजी ना कही तो सबे के? रच के कह देन हंसी मजाक में त का कट जात गऊ का तू सब? ए सोनरू भैया, हम तोरे ओरिस बाई हो। ऐ जा बड़की जिज्जी, तोहू बिन पेनी के लोटा हो, जिधरे चाहत हूँ उधरे लुढ़कत रहत हूँ। ए सोनरू भैया, हंसी मजाक बंद करा, हमके तनी हार देखाई दे और दखिनहा के पाजेब द तनी देखी पसंद करी। हाँ सोनरू भैया, बढ़िया सोना चानी हमें सबे के दिहे और हिसाबे से लगाया, हमें सबे के मुड़िया जिन और पक्का रसीद बनाए के दिया बिल। हमें चानी बढ़िया दिया और खराब निकला ना तो लिया के तोरे कपारे पटकब। अरे दखिनहा भौजी, अतना दिन होइ गया हमके दुकान खोले, कबो केहू के मुँहे ओरहना सुनू है कि मुनव्वर सोना चानी खराब देथेन? फिर कहा सोनरू भैया, फिर कहा भौजी, अब ज्यादा गुस्सा जिन लगवाया नहीं, तोरे दुकाने में से उठ के चली जाब। लेब ओब ना गहना गुरिया, बताई देत है। अरे दखिनहा, गुस्सा जिन करे, का चाहे, जवन चाहे ले ले, ले ले। ए सोनरू भैया, हमहू तनी एक नथिया दिखाई देता, देखी कैसन बा है, ठीक ठाक होत हमहू ले ले। अरे बड़की जिज्जी, तोहे नजर न लागई हो। ऐ का भरे दखिनाही, कैसन नजर लागत हमें, का भवा? ए बड़की जिज्जी, तू तो एकदम ऐश्वर्या राय फेल कर देत हो, एकदम कयामत ढावत हो, कयामत। हमें तो लागत है जब भतीजे के बियाही में नचबू, तो एकदम कयामत लियाई देबू नैहरे में। सब तोहे कुचकुचवा ऐसे देखते ही रह जाई। ए भगते रे दखिनाही, तहु बोलत है उल्टा सीधा। जबरदस्ती पहिनवाई दू भतार काटो, और सोनरू भैया का सोचत होई? ए दखिनहा, ए तनी देखा त हमार हरवा कैसन लागत है, देखा ई। ए ललका जिज्जी का बताई, नजर न लग जाए तोहके और बड़की जिज्जी के, नहीं नजरिया जात जाबू त अखे कलंकई हो जाए कि दखिनैया नजरिया देहेस। कहे विश्वास न करबू ललका जिज्जी, एकदम सुंदर लागत हो, एकदम सुंदर, जैसे परी के नैया। गटैया में तोहार एकदम खिलत है हरवा, एकदम मस्त लगता। त ए सोनरू भैया, हम पैसा वैसा लियाए नाई है, ई नथिवा हमके अच्छा लग गा, त हमके दे दे बिल उल बनाई के, संजवा के पैसा भेजवाए देबे उनकरे हाथे, ले लिहे। ए बहिनी हरी, तू सब लेट जिन करा हो, पसंद कर ले जा, जवन लेवे बा तो ऐसे पसंद करत जा, हमें तो पसंद आई गया, हम नथिया ले लेत है। ए बड़की जिज्जी, हम सब तो खुदे चाहे कि तू पहने ओढ़े रहा, देखे में सुंदर लागत हूँ, हैं? ले ले, ले ले, चला, हमहू से पसंद आई गवा भाई। ए भैया, पक्का बिल बनाई दो, हमरे ई पजेबवा के, ललका जिज्जी के हथवा के, हरवा के बनाई दे, पक्का बिल दिए। तो ए भैया, बहिनी, बाबू लोग, अगर आप सबके हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। हमारे चैनल पे नया है, हमारे चैनल सब्सक्राइब कर लिए भैया, बहिनी, बाबू लोग। तो भैया, बहिनी, बाबू लोग, अपन आशीर्वाद और प्यार सपोर्ट यही तरह हमारे चैनल पे बनाए रहिए। तो भैया दीदी, आप सबके बड़की जिज्जी के नथिया कैसन लगा, तो कमेंट में जरूर बताइए।